दुलहिन मिली मोर मन के भगवान कसम। हाँ, दुलहिन मिली मोर मन के भगवान कसम, दुलहिन मिली मोर मन के भगवान कसम। हाँ, दुलहिन मिली मोर मन के भगवान कसम। ससुर के नाती नहीं के, तू खर निरावे बैठा है कि अपने मेहरारू के बखान करे? अरे बप्पा, निराइत तो है। देखी त ससुरऊ कतना तू निरायो, हम एक पहाटा निराए भन और तू जहाँ बैठा हो ना, वहीं के वहीं बैठा है, अबहीं घुसकेउ ना है तंचा भर। बड़ा नीक मेहरारू पाए हो, ई जून होई गवा, लेकिन एक लोटा पानी खेते नाहीं आवा है कि एक लोटा पानी आवा हुआ अबहीं। अरे बप्पा, यही से तो तुसे कहित है कि बढ़िया से नहाए धोए के चाय नाश्ता खाए पी के तब चला जाए वही लागे, लेकिन तू मानते हो नाहीं। लेकिन तुहै के का, तू भिन्नहू के यही खेते में है फाट परबो, अपनो मरबो और साथे साथे हमहू के ही मार डारत हो। ससुरऊ नहीं कहे, 10 बज गवा है, अबहीं चाहे के दर्शन नाय भवा है। ई बता दो, अबहीं तक घरे बैठा रहित तो कवन जून आइत हम खेते में काम करित? तो वह तो कहित है कि अब तक घरा होते तो चाय पानी मिल न जात है, लेकिन काउ कही, अपना तू मरत हो झूरे और हमहू मारे डारत हो। कही तो चुपाई मार के निराओ, अब चाय पानी है खेते में आई जाए, यहीं पी लिहो। निराइत तो हइये है, निराइब हइये, ना निराइबे तो जगबे कहाँ? अरे हे झिनकुआ, हमरे याद होई गवा रे कि जहाँ कमवा किहा रहन, वह हमें 10 बजे कहिया बलाए रहे कि आयो अपन पैसवा लिहा जायो। तो तू तनिका यह एक नाली निरायो, फिर चला जायो घरे, और हम जाई पैसवा ले आई, और तब तक खाना पानी बना रहे, और जायो खाए पी लिहो आराम से नहाए धोए के। जाइत है हम। हाँ, हाँ, जाओ, तू चला जाओ, हम तो हइये हन मरे ताई। कहूँ देश परदेश भाग जाई तो नीक रहा, ये खेते में हमार जरन बाय। साथे साथे रहे तो तनिका भर मनो लागत रहा, अब अपना चला गए, अब अकेले हमार मनो नाई लागत है तनिको भर, हाँ, नाई तो मन कहते खरक जगह खेतो उखाड़ के बहाई दी, हाँ, नाई तो छुट्टी मिल जाए। जरा जाए, हैं, नाई तो सबेरे से ना चाय किहा है, ना नाश्ता, हैं, जाइत है महू खाए पी के घरे वल्लबे थोड़े देर, और दादा चला गवे कि इनके अर्थ हियाँ देखे, तब फिर वही लागे अइबे बाद में यहाँ। हे भौजी, हे भौजी, बुढ़वा भूखान बाय। हाँ भौजी, हाँ भौजी, बुढ़वा भूखान बाय। अरे भैया कल्लू, तू का हरदम उटपटांग गौनई बैठ के गावा करत हो? अरे बड़की अम्मा, कुछु नाई, हम टाइम पास करत हन बैठ के, मनोरंजन तनिका कहन लाओ कइ लेई आपन। अरे भैया कल्लू, हम जाइत है मीटिंग में यहाँ, तो जब तहार भौजी चाय नाश्ता अब्बा बनाए हुई है ना, तो चला जाओ खेते अपने बड़के दादा का यहाँ दे आयो, ठीक है? ठीक है बड़की अम्मा, दे अइबे। दुलहिन, अरे हे दुलहिन, दुलहिन। ओफो, ये बुढ़ी तो चैन से सोने भी नहीं देती है, हमेशा चिल्लाती रहती है। अरे दुलहिनिया, कहाँ है यू रे? क्या है सासू माँ? देखो दुलहिन, हम जाइत है मीटिंग में यहाँ, तो तनिका हमें देर होइ जाए आज आवे में यहाँ। चाय नाश्ता बनाए के खेते में पहुँचा दियो कल्लू के हाथे, कैसे तहार बुढ़ऊ सबेरवे गए है और भूखाने होइहैं वे। हाँ तो ठीक है, हम जाइत है और वहीं हम चाय पानी पी लेबे, और तू खाना वाना बनाए रहो, तब जब लौट के अइबे तब खाबे हम। ठीक है माँ जी, ठीक है, आप जाइए। हाँ तो ठीक है, टेम पे खाना वाना बनाए डारो, नहीं तो भुलाई जाओ और लेके सोई जाओ। और तू भैया कल्लू, टेम पे चाय वाय लेके चला जाए अपने बड़के बप्पा खातिर, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है बड़की अम्मा। ओ my God, क्या बताऊं, अच्छे से नींद भी नहीं पूरी होती है इस घर में। जब देखो तब काम, जब देखो तब काम। अरे कल्लू भैया, तुम यहाँ से हट जाते ना तो मैं थोड़ा सा आराम कर लेती। आराम? अरे भौजी, चहिया उहिया ना बनाइबो का? जो चहिया बनाए देते तो लेके जाइत, बड़के बप्पा के यहाँ दे आइत। अब्बा, यहाँ बड़की अम्मा का कह के गई है, सुनियो नाई का भौजी? अरे चुप रहिए देवर जी, आप भी उसी बुढ़िया के तरीके से बोलते हो। मेरा सर बहुत दर्द हो रहा है, थोड़ा सा आराम कर लूँ, फिर उठूंगी तब चाय वाय बनाऊंगी। ठीक है भौजी, तब फिर आइके वाला रे और का। आहा, अभी जाके थोड़ा सा आराम मिला है इस शरीर को। ई दशा देख लो भैया, लागत है कि रतिया भर भौजी हमरा पहरा देत रहीन। ओहो भौजी, 10:30 बजत है, अभी तक तू चाहवे ना बनायो, तो खानवा कब बनइबो? अरे चुप रहो देवर जी, आप बहुत बोलते हो। थोड़ा सा मुझे आराम करने दो, जब मैं उठूंगी तब खाना वाना बनेगा। हाँ? का रे कल्लुआ, तैं खपड़वा चढ़ के का करत हो रे? चाहवा तू नाई पहुँचाए पायो रे खेतवा मइहाँ, कब्बे नाई बप्पा गए है। अरे भैया, जब चाहवा बना हो तब तो पहुँचाए देई। का कहत हो रे भाई, चाहवा नाई बना है? का करत है भौजी, भाई चाहवा नाई बनाए पाइन? ए, देखो का करत ही भौजी। अरे हो देखो भैया, 10 बजत है और भैया सोवत ही वलरी। भौजी, अरे हे भौजी, भौजी, ए भौजाई। क्या है, इतना चिल्ला रहे हो जोर जोर से? अरे भौजी, भिन्नहू के भैया और पप्पा गए हैं खेते मइहाँ, अबहीं तहार चाय नहीं बनी कि पहुँचाई दियो उन्हें सबका। अरे देवर जी, मेरा सर बहुत दर्द हो रहा था, तो मैं सोची थोड़ा सा आराम कर लूँ, जब सर दर्द सही हो जाएगा तब चाय बना दूंगी और कल्लू भैया लेके चले जाएंगे खेत में। तू रोज बीमार रहत हू, तुहार रोज कुछ ना कुछ पकड़े रहत है। चलो उठो, फट से चाय बनाओ अब, और कल्लू लइके जाए खेते मइहाँ। अब दादा आ जइहैं ना तो हमें गरियइहैं तोहरे जाती। देखो देवर जी, छोटे हो तो छोटे के जैसे रहो, ज्यादा बोलने की जरूरत नहीं है आपको। आपकी बीवी होती तो ऐसा नहीं कहते जैसे मुझे कह रहे हो। अगर वो सो रही होती ना तो बोलते कि सोई रहो, सोई रहो, अभी उठो मत। अब मेरी दुख कहाँ से जानोगे, मैं तो भाभी हूँ आपकी ना। हाँ, हाँ, दुनिया के दुख तुहिन कहिया है, जौन भौजाई तू आइ गई हो ना कि सुख से खाना बनाए नहीं दे पाती हो हमें सबका। हाँ, देखते हैं, देखते हैं कि आपकी बीवी आएगी तो कितना जल्दी खाना बना के दे देगी। देखो भाई, ठीक है, हम ढेर तुसे बहस नाहीं करा चाहित है, बस चाहवा बना के दे दियो, और बप्पा कहिया दे आवे खेतवा मइहाँ बस। ये बुढ़ा तो और मेरी जान की आफत है, हैं? नहीं तो। जा रही हूँ, अभी बना के दे रही हूँ। हाँ ठीक है, कलुआ के हाथे पहुँचा दियो, हम जाइत है भैंसी के यहाँ चारा पानी खवावे। हाँ तो जाइए ना, क्यों मेरा मुंह देख रहे हो खड़े होके? तोहरे से भौजाई का ऐसी तैसी करी, हैं? नहीं तो ना ठारी हमार मेहरारू, तो पे तुहे कूट काट के तूर तार के धई देते ही हम, हैं? कचुआई हो तू। जाओ, अब चाय बना के दे दो, नहीं तो ये सब मेरा दिमाग खराब कर देंगे। यही मोहारन पहिया चन्नी है, लेकिन इनसे नाई सपरत है कि लाओ एक मुठा कोयरवे छोड़ देई। हाँ, बड़की दहेज वाली बनी है, क्यों दहेज लइका नाई आवत है, सब छूछे हाथे आवत है। दूध पिए के होते तो एक भगोना पहले निखार के धइ लेथिन अपना ताई, अपने भतारे के ताई, और जब काम करे के होते तो इनके नानी माई मर जाथिन। बताओ ले हाल, ई जून होई गवा है, अबहीं तक ये चाय नहीं बनाए पाइन है। अरे भैया, हम कब्बे नहीं कहन भौजी से कि भौजी चाहवा बनाए दियो, हम लइके चला जाई, लेकिन कहन भैया हमार मूड़ पिरात है, तनिका भर हम आराम कर लेते तो बाद में बनाइब। अरे कल्लुआ, त हियाँ बैठा हो रे, अबहीं चाहवा लइके नाई गयो? अरे भैया, चाहवा बन गए हो तबे तो लइके जाई, अबहीं पाकत है चाहवा। धन हो परमात्मा, धन हो, जौन मेहरारू आए गए है यह घर में कि कल्याण हो जाए यह घर का। अब ई सब हमरे माई दादा कहिया लागे, दहेज के चक्कर मइहाँ एका उठाए लइके आए, अखियाही कहिया, ढपर ढपर खाली ताके जानत हिन बस, ना कुछ करना ना धरना, आवत जात हइये ना एको पैसा के टहलिन है। चल रे उतर कलुआ, चल देखा जाए कि कैसे नाई पाके चाहवा है, नहीं तो बप्पा आ जाए ना तो झउआ भर गरियइहैं हमें। बताओ ले हाल, 12 बजे वाला है और अबहीं हमरे घर मा चाय नाई बना है। अरे देख रे गुल्ललवा, चाहवा पाक कि नाई पाक रे? भौजी, अरे हे भौजी, भौजी, अरे बन गए हुए चाहवा भौजी, तो लइके आओ हाली से छान के। अरे रुक जाइए थोड़ा सा देवर जी, अभी पका नहीं है, पक जाएगा तो मैं अभी लेके आ रही हूँ चाय। अरे बप्पा, अबहीं पाक नाई है चाहवा। अरे उनका चाह बनत है कि बीरबल का खिचड़ी होई गए, कतना दिया लाग जाए चाह बने मइहाँ। आग लागे है जमाना कइहाँ, हैं? धत तेरी है जमाना कैसी तैसी हुआ है। अरे का भवा अंगनू भैया, काहे चिल्लात हयो? अरे देखत हूँ माई, भिनहुके उठ के हम खेते गएन 4 बजे, और यह खेत निराए भएन, फिर गएन जहाँ काम किहा रहेन, हुआँ से अपन पैसा लइके आएन मजूरी के, और 1 घंटा हमें यही खटिया बैठे होई गए अम्मा, लेकिन अबहीं तक हमें एक कुल्ला चाय नहीं मिला है। और ई बताओ माई कि सबेरे सबेरे उठ के तू कहाँ चली गई हो, और झिनकी चमेलिया कहाँ है कुल? अरे भैया, जानते हो कि तोहरे घरे 12 बजे से पहले चाय नाश्ता नाई मिलत है, खा पानी तो बड़ी दूर के बात है। तो चली गए रहन झिनकी चमेलिया के यहाँ लइके, वही खेतवा मइहाँ परोर बोवा रहा, कहेन चली झमड़ा दई दिए, नहीं तो कुल खराब होइ जइहैं, सर वरी जइहैं। तोहरे घरे तो भैया रोजी होते ना है चाय नाश्ता कइहाँ, का करी, हैं? चली गएन, सबे वही कामन में लाग गएन। अरे का भवा बड़े जने, काहे रिसियान बैठा हो? अरे तू सबे नाई जनती हो अपने घर के दशा, जौन पूछत हियो। अब लियो दशा देखो, हमरे घर मा सब चीज भरा जरा, लेकिन एक बूंद चाय मोतर पहुँचा कहे नाई रोजी है, क्यों करैया धरैया नाई है, सब यही लंग वही लंग बहा बिजरा है। का हुआ है, का भवा तू है जौन मार आग बबूला भए है? आई गई मोटका, तू आई गई। कहो मोटकना, ई कहाँ गए रहो तू बिया गुआ टांग के? अरे समूह का मीटिंग रही, गए रहन मीटिंग में, और कहाँ गए रहन? मोटकऊ नहीं काए, बिया टांग के भिनहुके तू निखर लिया थी मीटिंग में यहाँ, और यहाँ दोपहर भर एक कुल्ला चाय नहीं रोजी होत है कि एक कुल्ला चाय मोहतर चला जाए। आय, अबे तक तू चाय नहीं पाए हो, कलुआ से तो कहे रहन कि चाय लेके चला जाए खेतवा में यहाँ। अरे तो का करी हम बड़की अम्मा, जब भौजी चाय बना दे तब तो हम लेके जाबे। आओ, अबे दुल्हनिया चाय बनाई नहीं दिहिस। अरे दादा, तू आइके घरे बैठा हो, मिल गवा पैसवा? खाए भवा दादा, तो चलो खेतवा मइहाँ, अब्बे हमहू खाए पी के आइत है। अरे हाँ सारे, चार थरिया खाए के बैठा है, देखते हो ना, ये मोटाई थे खटियो बैठ के। अरे जब तहार मेहरारू बनाइ दे तबे तो केहू खाए। बताओ ले हाल, 12 बजे के टेम हुआ था, अबहीं उनका चाहो नहीं बना है। अरे भैया, अरे भैया, अबहीं तक चाहो नहीं बनाए हैं? कहाँ बनाए हैं? सोए से जब छुट्टी पाए तब्बे तो बनाई हैं। अरे मूड़ ऊड़ पिरात रहा होए, यही से ना बनाइस होए। मूड़ ना, उनका गोड़ पिरात रहा। उ छिन्नी गाड़ू नहीं के, बड़ा अपने नानी के यहाँ, तू ही उन्हें अपने खोपड़ी चढ़ाए हो। आओ नहीं तो का भैया, बड़की जीजी सही कहते हैं, तोहन जाती इतना वही उछलत कूदत हीन। हम बैठ जाई भैया, हैं, नहीं तो घर का तमाशा देखत देखत थकी जाइत है। मोना, अरे हे मोना। भगवती गाड़ू नहीं काए, मोना मोना करत है, तब्बे तो तोहरे खोपड़ी चढ़ी है, जो ना तोहरा दुलराए दुलराए बोलावत हो। क्या है, क्या बुला रहे हो? ओहो, 12 बज गवा, अबहीं तक तहार चाय नहीं बना है। देखत हू, घर भर सब हम्मे लड़त है, हमरे ऊपर जुहान है। मेहरारू नहीं के तुहे हैया माई हेंगाए के लिहा जाए, जवन में फुसलाए फुसलाए के अपने मेहरारू से बोलत है कि काव कही बहिनी। भगवती गाड़ू नहीं के, तब तो तोरे खोपड़िया पहिया हरदम बैठी रहत हिन। ससुर नहीं के, मेहरारू का तनका भर गियर महिया नाय लाई पौते कि डांटे डपटाए, हैं? यही में दुलराए दुलराए तो मेहरारू का यहाँ राख पइबो? भैया का डटिया, भौजी उन्हें वैसे डांट लेती। का रे हरामजादी, 12 बज गवा, तहार भाई चाय नहीं बना है, तो खाब कौनी जून बरे 4 बजे? अगर बिहान तू 4 बजे उठ के और चाय नाश्ता ना बनाए दियो ना, तो तहार हड्डी गोड्डी कुल तोड़ डारब हम, जो ढपर ढपर ताकत हू। हाँ, अब हिगलात कि तू हमार नाती हुओ। बताओ ले हाल, ऐसा या करिहा तो यह मेर तो घर द्वार ना चले, यह मेर तो परिवार कहिया ना चलाई मिले, जस ये करत हीन। एक दिन का हुआ तो कहा एक दिन का, इनके अखियाइयो का रोज का यह नौटंकी है। 12 बजे सोए के उठिया तो 13 बजे चाय बनाई है, और फिर 14 बजे खाब बनाई है, और 15 बजे घर में बैठ के खाबे। ये का दिन कौन सिस्टम हुआ है? खड़े होकर हमार मुँह का लखत हू? हाली से जाओ और चाय बना के लाके सबका दियो और फट से खाब बना के तैयार करो। जा रही हूँ। भतार काटो नहीं के, इनके रोज बीमारी धरे रहत है, नखराई के वलर जइया, फिर कहिया हम बीमार हैं। जो बिहान से 4 बजे ना उठिन, तो इन्हें दोनों मिला कहे अलगे कइ दिहो। फिर ये मन कहे 4 बजे उठी हैं, मन कहे 12 बजे उठी हैं, हम सब ना बाझा हैं। अरे राम रे राम, अलग हो जाऊंगी तो मेरा क्या होगा? अभी तो माँ जी बर्तन वर्तन मांज देती हैं, दोनों चाची हैं, सब्जी उब्जी काट देती हैं। अलग हो जाऊंगी ना तो सब मुझे अकेले करना पड़ेगा। चलो झट से बना के सबको खिला दूं, नहीं तो भैया मेरा कल्याण हो जाएगा।